ई सुखवा सारे कहाँ एतना नीक मेहरारू पाइ गए, इहै हमरे नाई समझ में आई बाटे। जब से देखेन बाटे हमरे दिल दिमाग में, अब का बोलत, हलचल मचा है, हलचल है। एतना सुंदर मुंदर गोरहर दादा गोल मटुअल, ऐ सुखवा तो देखे लायक नाई बाटे, तीन मिनहा घत बाटे। हम तो दादा एतना गोरहर सुंदर रहेन, तवन हमें मिलबै नाई करा। ई सुखवा का कहाँ एतना, का बोलत है, स्वर्ग के परी मिल गए। ई देखो ना दिया गाड़ू, घूम के आए बाटे, तो का बोलत है, आहे पसर गए है। अरे भैया लोग, अब का बताई, अरे उ चलत ही जवन ठुमक ठुमक मटक मटक के सीधे जाए के दिलवा में ठाक से लागत है। राम दे भैया, जब से देखेन है तब से न तो चैन से सोए पाइत है, न सुकून से खाए पी पाइत है, कुछ नहीं समझ में आवत है। झिनकुआ के बापा, का बरबरात बाटे? अरे भैया बाबू लोग, हमरे करमवा फूट रहा आए, हमरे करमवा मा ई मटकी घौलरवा गदहिया हाथी के नंदनवा लिखी रही। अरे भैया, अब काउ बताई, खाई लिया थी भैंस घतिन डेहरी भर, और जैसे डकारत ही सुअर है। हाँ, इतना रिस लागत है कि काउ कही। जब से सुखवा के मेहरारू देखेन है, अरे काउ कही भैया, चैन नाई है अब हमरे। गाँव मा हमही सबसे सुंदर बाटेन। अब काउ बोलत है, यूट्यूब पर भी सबसे ज्यादा फेमस बाटेन, लेकिन हमें बीबी मेहरारू कवन मेर मिलिस दादा, काउ कही। अब यह रिस लागत है कि दूसर बियाह कइ लाई। हाँ, सुखवे घत मेहरारू लाई। अब नाई तो लाओ भैया, सुखवे के मेहरारू के लाइन मारब, ई मटकी गदहिया घौलरवा के भगाए दियब। वही सुखवे के मेहरारू भगाए के लाइब, हमरे दिल मा बस गई, दिल मा। दहिजरो क पुतऊ नदिया गाड़ू, भगवती माई हेंगाए के लइके चली जाए, तका देवी दुर्गा माई बटुअर लइ जाए, दहिजरा क पुतवा। अरे भैया, सुअस के मुँह में पानी आई जात है। का पतली कमर है, क्या तिरछी नजर है, क्या तुम्हारा चाल है। अरे भैया, सोच सोच, हाँ भैया, जियरा खुश होइ जात है। एतना नीक के निहारत रहन ना भैया बाबू लोग कि वकर हर एक चीज, हर एक अदा हमरे दिमाग मा बैठा है। हाँ, का करी, कुछ समझ में नाई आवत है। तोहरे सब बताओ भैया बाबू लोग। दहिजरू क पुतऊ नदिया गाड़ू, तुहे भगवती माई हेंगाए के लइके चली जाए, दुर्गा देवी माई। अरे हे लिया बहिनी, सुखवा के मेहरारू पा दिल आई गे दहिजरू क पुतऊ के, सुखवा के मेहरारू पा। मोटकी, ते कब आए रे? कि ते कब आए? अरे दहिजरू क पुतऊ, जब तू बड़बड़ात रहा तब पिछवा खड़ी होइके तोहरे सुनत रहन। आज तुहे बिना लातन मुक्कन मारे छोड़ब नाई। अरे मटकी, छोड़ दे रे, मर गयन, मर गयन न मटकी। दहिजरू क पुतऊ, तहार मेहरारू मोट ही, गौलरा ही, हाथी के नंदन ही, भैंस घत खात ही आए 10-20 रोटी, यह निहारत है। आज, आज तहार भूत हम उतार दियब। सुखवा के मेहरारू के दहिजरू पुतऊ के दिल आई गए है, बहल्ला उकाई। आज तहार भूत उतारे बिना छोड़ब नाई। अरे ललकी दखनाही, हमरे बेटवा का मार ढारी रे मटकी, मार ढारी, 1 कुंटल के चढ़ के बैठी, लगबै लात मारत ही, बचाए ले, बचाए ले ललकी दखनाही। अरे बड़की जिज्जी छोड़ दो, नहीं बड़े जने मर जइहैं। छोड़ दो बड़की जिज्जी, नहीं बड़े जने मर जइहैं दादा, छोड़ दियाओ। आज ना दहिजरू के पुतऊ के अमरनाथपुर पहुँचाए तब्बे राखब, यमराज के लगे। हाँ, ये जाए यमराज के लगे। उही से देखिहैं सुखवा के मेहरारू। इन्हें आपन मेहरारू मोट लागत ही, गदही लागत ही, धनुषन लागत ही। यह दहिजरू पुतवा कहिया कहे कि हमार मेहरारू परी हुआ, स्वर्ग के परी हुआ। और आड़े आड़े दहिजरू पूत हमें गरियावत है। अरे मटकी, छोड़ दे रे। आय, मर्द का मारे चाही, मर्द तो पति परमेश्वर हुअत है। मटकी, भूल गए। आय, हमें भगवान से मानत रहे रे, मटकी मारत है भगवान का बने। छोड़ दे रे मटकी, नहीं मर गयन। अरे माई बचाई ले रे, हमरे ऊपर चढ़ के बैठी ही। अरे 1 कुंटल का लदी ही, पचक गयन न माई, बचाई ले हम माई। हाय, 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 हाय। जब लातन मोकन परई लाग, तब पति, कैसे पति रे दहिजरा के पुतवा, ऊ पति, जवन दूसरा के मेहरारू के हाय हाय करे, अपने मेहरारू के दुरदुरावे, आय, अभी तक तो मटकी रहन, गदहिया रहन, आय, पति हुआ ते ऐसे, ऐसे करते, आवे तहार माई बचावे, तोहरा माई का आज ही खून बधाई के, हाँ। हे फलाना का नानी भतरा काटा, राम बिलन का बेटिया, उतर अरे मटकी, ऊपरा से उठे जा रे, उठे जा, नाई लिदिया फड़िया कचिया बढ़िया आई हमार मटकी। ए घौलरवा, मार डरबे रे हम्मा, 1 कुंटल का बोझ लइके चढ़ी है। अहि रे मोरी मैया, यस ना हुआ बड़े जने दादा, चला जाई यमराज के लगे, मटकी चढ़ के बैठी। हमहू के लागत है कि बड़े जने अब चल बसिहैं, बचिहैं नाई। हाँ, उनका सांस वास कुल रुक गए है। अरे ये हमार बड़की जीजी, बड़े जने ससिया वसिया कुल रोक दीन हो, अखिया वखिया बंद कर दीन। देखो का भाई। अरे हमारी माई रे माई, सही में झिनकुआ के बापा चल बसे दादा। अब तो लागत है हम विधवा होइ जाबै। हाँ, हाय रे मोरी दादा, अब का करी कि ना